हमके पातर भगवान कसम, सैया मिले हमके पातर भगवान कसम, सैया मिले हमके पातर भगवान कसम। नहीं चलत वनसे नलका भगवान कसम, नहीं चलत वनसे नलका भगवान कसम, सैया मिले हमके पातर भगवान कसम, सैया मिले हमके पातर भगवान कसम। सैया मिले हमके पातर भगवान कसम, सैया मिले हमके पातर भगवान कसम, सैया मिले हमके पातर भगवान कसम, सैया मिले हमके पातर भगवान कसम। बर्तनवा त मांज डारेन बहिनी, अब चली देखी रसोई सहिते बा, देखी नाही कि नाय। चली चाय वाय धई दी बनाई जल्दी से, नहीं त आज भूखी पियासी यही। हाँ, नहीं त और यही जीव का डरा का है। जौने दिन भूखी पियासी रहा, वही दिन त और जीव का खाई हंसा लाग रहे। दुनिया टहल नगरी के तरी घर में टहली न होई जात है, खतमी न नाय हुआ है। आज खेते सवाने न जाए के परे, आज भूखी पियासी आई, तई बुढ़िया जीव के कांटा के पहिले लगाए दीस। कहिस जा, पहिले धान काटि आवा, तो फिर आवा घरे बैठा सब जनी, हाथ गोड़ बांध कई कई। आवा बहिनी, एक तो सारा दिन खाऊ पिए के नाई ना, और काम भैंसा पियलन बताए देती है बूढ़न चौ। यस इनके शर्म लिहाज नाई लागत, न तो इनके सील दरिया गिहा एको पैसा के। ए बूढ़न चिकी, तनी गुस्सा लागत कि हम काऊ बताई। आ मटकी, मटकी, अरे कहाँ गइस रे? चहिया बना जल्दी से, पी ली, चली खेतवा का। बैठी रहा माई हमरी, बैठी रहा सब जनी। आज चाहू न मिले तोहरे 8 बजे ले, चाय न मिले आज हमका। कि सुबियरा तनिका सब के रे बनाए के दे दिया, पी ली, चली जाए खेते। ए भैया बहिनी है ना, देखे कैसे गोहरावती है बूढ़ा हमार। देखे, या से बुढ़िया के कौनो उनाय ना। यार पतोहिया भूखी बाटी दवात त भला पतोहियन का रहाई दी खेतवा लई जाए का। लेकिन आजा बुढ़िया हमार काम ओके ना बंद हुई। खेते के टहल हुए, चाहे भूखी रही, चाहे पियासी रही, चाहे मरत रही, चाहे जियत रही, चाहे जवन भरा है, लेकिन टहल जरूर हुए घर का। मटकी बोलती काहे नाय रे? ए कहाँ है न दखिनाहिन बोलती है? न मटकी न भतार काटिन का करती है भला? कौने एकरी टहली में लागी है, इनका छुट्टी नाय ना। पता ही बूढ़ा का चिल्लात यहाँ? अतरे जोर गोहराई से नर्री फाड़ फाड़ अलार्म दिए लगी जैसे जान पड़ता है कहूँ भाग जात ही। ले ठंडी तरह दबा रहे मटका ना। अच्छा एक लोटा पानी लेके आओ, दतुइन करत ही। जान गओ कि ना, चाय बना के दखिनाहिन लेके आवे, पी ली चली। आ जल्दी चला, हंसिया ले लिया खेते के सब जनी। आई तो दोपहर से बनायो खायो, फरा गुलियाला। भूखी पियासी है सब जनी तो। आ बूढ़ा तहार नास होई जाए, तहार खटिया बगिया का चली जाए। यस नाही तोरे सील दरिया के लागत यह है कि लाग जाए। हम तो कहन बहिनी आज कहूँ जाब ना, बढ़िया सज संवर के बैठब सुबेरही से। है नाही तो तनिका की जौने संझा के जल्दी सज ली, बनाए बनाए रही सुबेरे खाना। यह बुढ़िया के मारा लागत है कुछ न करे मिले। ई हमारे कलटाइन बुढ़िया बाय। भगवान, फिर एक बात हमरू सुन लिया, जितने न जल्दी हो सके ना, उतने न जल्दी हमरे बुढ़िया का बलाए लिया बस। हम सबही फैलारे राज करी, जवन मन कहे तवन करी। ऐसे परेशान यही अपनी बुढ़िया से कि हम काऊ बताई। तिहार नहीं, नहीं बुढ़िया के मारा सुख से मनाए ली कौनो चीज। ऐसा खाई हंसी बुढ़िया बाई। हम त मांज ले, लई जाई रसोई में धई आई, त एक लोटा पनिया दे आई। नहीं त अब फिर लाई भैंसियन की नहीं। खाई है समाचाई बा बुढ़न जी। जामुन चुअई अंगनैया बीनन चला, जामुन चुअई अंगनैया बीनन चला। मोरी बीनई सासुरो बिनवावे, सासु मोरी बीनई सासुरो बिनवावे, सैया मरई सनकारी भीतर चला, सैया मरई सनकारी भीतर चला। जामुन चुअई अंगनैया बीनन चला, जामुन चुअई अंगनैया बीनन चला। दखिनाही चहिया बन गए रे, लाई चल बुढ़िया का दे, नहीं मरी जाए फैया फैया। धान काटे कहती है बहिनी, दखिना चलती है काटे, कहती है चला कटाए आओ तो फिर आवा, तो बैठा वही लागे भूख पियासी बन बन सब जनी घर ही में। बड़की जीजी चहिया तो बन गए, बर्तना मांज लायो, लावा रखा फिर चहिया निकारी। लिया बहिनी बर्तना मांज के लाके धई देहन। लावा लई जाए एक लोटा पानी दे आई बुढ़न चौका। अलार्म देती है कब से। अपनी बिटिया के ना अढ़ाई सकती कि लावा अढ़ाई दी। कहत रही बड़की जीजी बूढ़ा, धान काटे कहत हिया चला खेते। हाँ बहिनी, कहत हिया चला दू जनी काटी आवा धान। तब आवा तो बैठा वही लागे। यही दुनिया से कौनो जरूरी ना घरइन में बैठा। दुई नौ जनी कब्बे से बरबरात ही वही दुआरा बैठे बैठे। मजा मजा तो कनवा पाका होइगा सुनत सुनत बर्तनवा, केतनी देर माजेनी। बड़की जिज्जी, काव कीन जाए, हम तो भैया ना जाब काटे पीटे। एक तो भूखी पियासे, दूसरे पियासी लागती है। और चली वही घामे में बैठ के काटी, ऐसे और चिउ लहस जाए। संझा ले काई रह पाई कि ना रह पाई? हम जाब आब ना, चाहे जौन होई जाए बूढ़ा, कह दिया आज हम जाब ना धान काटे। जाए माई बिटिया कह दिया काटी आवे। आई बाटी आज 10 दिन होई गे घर ही रहा थी। मजाल नहीं ना उनका लेके चली जा खेते सवानी। यही मनई के जीव का अटकी रही हरदम बुढ़ंचौ। जा बता दिया बड़की जिज्जी कि हमहू दखिनही जाब ना। चाहे जाए, चाहे जा ना जाए। नहीं बड़का अपन बिटिया ले ले जा काटी आवे। जान दो। ए भौजी, भौजी, या बड़की भौजी, छोटकी भौजी। का वा भौजी नहीं के? का वा? का वा भौजी आ चली यहाँ? अबही के? तक्का ना आई, मांज लेहन, सैत लेहन, दोई ना मिला, चूल्हा जलाए देहन। तब वही लागे चली बाटी हुआ से भौजी, भौजी करत। का है बतावा? का लेके आई या भौजी के ताई? का दिए? भौजी का खिसियात यहाँ? काहे लाई रहन कलिया धरे रहन मैक्रोनिया? बनाई हूँ कि ना आज? बनाऊ तो खावा जात किंचा भाई। आके धाई दी खा लिया, चला घूमा है दुआरे, वह दुआरे गाला दाही करा, बहिनी दीदी करा। और कोनो टहल तुमका रही ना गए बात है। का चिता थोड़ा पड़ा पाके हम दोनों मिला भूखिया था, मैक्रोनी बना दी तेल भूखा। भौजी तू भूखी बाटू, हम थोड़ा भूखी यही। हमारी ताई बना के हम खा ली, तू ना खाई ना, तू जनी। यहाँ बड़की जीजी, देखत यहाँ इनका है। इनका दैदिया बना के खा लिए, चले घूमे। हम आऊ तू चले, चला जा धान काटे। ये बड़ी होशियारी है, आई बाटी वह ठकुराइन बन के। लखा, एक बात बताई, चुपाई मार के हंसिया उठा लिया, चली जा माई बिटिया खेते का। हम दोनों मिला आज खेते ना जा धान काटे। एका जान ली हो, सारा दिन पानी नहीं मुँह में जाए के बा आज। चली हुआ घामे में धान काटी दोपहर में, जीव लहस जाए ऐसे कटते काटत, भूखी रह के का है। भौजी, एक बात बताई, तोहार हियाँ धान काटे ना आए नैहरे में। आई है तो चार दिन की ता घूमे टहरे, दशहरा के मेला देखे। अब दशहरा के मेला होइगा, हम सब चली अपने ससुरे, समझियो? चाहे धान काटा और चाहे ना काटा। बड़ी आई बाटू फरसन ताप मचूर नहीं है हमारे लिए। इनका ये धान कटावे, बड़ी आई बाटी हुआ से लम्बरदारिन बनी। जा काटा, हम ना काटब। पर मोटी है, एक दिन काट देबू तो कुमिला ना जाबू, दोबारा ना जाबू। जा चली जा ना, का खड़ी अहा? अब तो जाबे करबू। अबहीं तक का बैठे के जून रहा, खाए के जून रही, तो बैठे बैठे खायो, घूम्यो, बहिनी दीदी कियो। अब तो चलिन जाबू, अब कारे के जून में आवती, अब चली जाबे करबू अपने ससुरे। जा, अब आवे कोशिश ना कियो, नहीं लाठी लेके खेदब तुमका। एका बताए दीता है। भौजी ऐसे बोलत है जैसे जान पड़ता है, पर सामने अपने दुश्मने बनाए बोलत है। जाता ही अम्मा से बता दी, अब घबरा ना। जौन तू हमका ऐसे बोलत है, अबहीं तोहार कमाई ना खात ही, भले अम्मा बाबू कमाई खात ही, समझी? कि अरे या देखी ना हवा, तोर तो चाहिए बने कि ना बने, जाई चली जाई वैसे खेतवा। अम्मा, ये भले आइ गयो, ठीक है, तोरा इंतजार रहा। अब सुन लिया इनके दुई जनी का कहत है हमका। भूखी है, धान काटे ना जाई है। बतावत है, जा चली जा तू जनी। माई बिटियो काटी आवा। बतावा, हम चार दिन की ताई आई तोरे घरे घूमे टहरे, हम चली तोरा धान काटी। सब दिन तो ये दुई जनी खाती है, अड़ी लाती है यही। काहे चली काटे? जब हम कहे दुई जनी कहती है, इनका हिम्मत कैसे परती है? कनो भतार काटव नहीं के, तू हमरे बिटिया का पटैती करबू हो, दू जनी घुघुट्टा हो। तू दू जनी हमरे बिटिया का, उहे क्या दिया घर दुआर भौजी के ननदी के लवलव, तो घर दुआर तो तोहार आटे दू जनी के। काहे हमरे बिटिया के पटैती मरी जाती है? बेटवा बिटिया तोहार खाइए बैठे बैठे सलिया भाई, हमार बिटिया वही आए खाए, जो हमरे बिटिया के पटैती बाटू तू। समझावा माई अनका। यानी से कहन भौजी हमारी ता मैक्रोनी बना दिया। एक आध जनी लाई है कलिया दुकनिया पर रात कहती है, हम दुई जनी भूखी है तो मैक्रोनी खाबू। अब बतावा एक जनी भूखी है तो हम खाना ही ना खाई इनके दुई जनी के कारण। अब यहाँ से बोला है हमका। समझाइए माई तोहार हमका। का समझाइए? का बाकी बात समझावे? सब कुछ तो समझाए देही। हो का, का समझाऊ मोटका ना, भैंसिया गदे हो, सब झगड़ा के जड़ हुआ धनवा बाय। हम जात ही काट आओ माई बिटियो, जे ऐसन बात है तो हम अपन बिटिया लेके जात ही। अब आई तो घरे कौनो काम बाकी रहे ना, सारा टहल कहे रहू बस, एका बता दीत है। घर में तो दू दू जनी बाटियो, नहीं तो आज तोहार खैर नाई ना, भतार काटियो नहीं के। कि रहे के ओढ़ल लइके बैठी है भतार काटिन। घर से बहिरे निकसे का ना कहा एक्कौ जनी का कि निकरि जाए। ला ला काट काट बहिरे से करके कइ के मर मर धइ दी, तो घरे में बोलका बोलका खाए में बड़ी मजा आवत है। तो बूढ़ा चाही जवन कहा, लेकिन आज जाब ना खेते, इहो तुहे बताइ देत है, समझियो? चाहे चिल्ला, चाहे मर जा, फैया के मूड़ पटक डारे। आज जब भूखी है तब आज जाब ना कहूँ। एका जान लियो, नीरा जल रहे के बाय, हुआँ पानी और दाना ना करे के बाय कि का बताई दोपहर ले कुछ खाए पी लेबे, चाय पानी कइ लेबे। हुआँ घामे मरे ना जाबे, सारा दिन वैसे रहे के बाय नीरा जल, उपवास करे के बाय। बिटिया, हाँ चली हम आउत हूँ। ये दुइना आज भतार काटी न, आज बैठ गए हैं पुजारिन बन बन, आज पुजारिन बनी है। हाँ, तू माई फिर हमहिन का पायू, इनका तू जनी का ना लइके चलू, हमहिन का लइके चलू, वही खेते में रगड़ा दोपहर ले। भतार काटा नहीं के तू भूखी नहीं यहाँ न चलबू, चुपाई मार के हंसिया लै लिहू, चली चलो खेते का, बहुत घूमत रही तू अबहीं तक का। आज चला खेते, बस खोपड़ी ना खराब कर, ना उठाओ लाठी, अब सब जनी का बहारब। चल सही, चला हमही तोरे आँखी पकड़ के तही तो चला माई हो, चला। दुइ जनी का ना लई चलू, एनहु दुइ जनी का लइके चला। तो वही महतारी बिटिया धान काटे, एका जान लिहू आज तोहार खैर नाय न दुइ जनी के बस। आज तू जानू तोहार काम जाने आज बस, कहाँ बिसाए कौनो पता नाय नहीं गुस्सा। ए दखिनाही बुढ़ियावा तो चली गए धनवा काटे, अब का हुए? हुए बड़की जीजी, कुछ तो न हुए अब। अब तो बूढ़ा गई नहीं है माई बिटिया धान काटे। हम तो चला घर के टहल पहले सब कइ लीन जा, गोरू बछरू वाला काम, ओके बाद बस जुटिया के बना ली जा खाना। का रे दखिनाही, आज कवन दिन आया है, हमरे समझ में ना आया होता है। बड़की जीजी, आज तो सोमवार आता है, काहे का? हाँ? तो बड़की जीजी काहे मुँह फैलाई हो खूब बड़ा के? सोमवार के नाव सुन लियो तो। या भातार काटव नहीं के, बुध का आटा कराउना, बुध का। आज जौन भूखी बाटू सोमवार वैसे हमरी माई, तोहरी न वजह से हमहू कहे रहे आज कराए आटा। और सब कहा थी बुध का आटा है। हाँ, बुढ़िया से तनी लड़ाई केहेन, उनकी बिटिया से केहेन, धान काटे ताकि हम भूखी है। अब बताओ, अब काव कीनी जाए? अब बुढ़िया आए हो ता चार गारी दे माई हमरी। बड़की जिज्जी गए हैं तो जाती ना, महतारी बिटिया का एक दिन में हिलाए डारी है सब खेतवा, हिलाए ना डारी है। आज चला बढ़िया टेम से बनाए खाए के सुहतावा जाए। अब बिहान जौन है, बिहान चला जाए काट आओ जाए, अब उधर का फिर ना जावा जाए दू जनी। कौन है बड़ी बात ही है, तू तो कहानी कितना परेशान हो गई बड़की जिज्जी। या भातार काटव नहीं के, हम तो तुहू माना झूठ बोल दे, बा बुढ़िया कहूँ सुन लीस के उसे तो का करबू? आए फिर हमरे तोहरे जीव का लागे माई। बड़की जिज्जी जब सुन ले तो सुन ले, कहीं दिन जे भुलाए गए हम तो का करी? हम जाने नहीं आ जाए आटे, ई तो भाई दो रोज बात ही है, करो चौथिया। यहाँ भैया बहिनी हरो, देखत यहाँ जवन दशा भई बा कि हम का बताई अब। ए बड़की जिज्जी, बतावा भाई, अब का बनाई? हमरे भूख लागत है, सुन लेने आज नहाए करवा चौथिया। बतावा, चली बनाई कुछ, खावा जाके जाऊँ मैं। माई का बताई, दलिया भे बाटू, उ खराब जाए, ओका पीस के बनाए डारा चला। फरवाए, और का करबू? ए बड़की जिज्जी, चला, चली पीस ऊस के बनाई फिर। भातार काटा को देखा, ये काटा ना आई बाटे, करपी पहुड़ के सोवे आई है, सोवे। आय अम्मा चिल्ला, चिल्ला लिया खूब। हम काटा बना, तनी देर काटते ही करी, हाँ, पिराए लाग। तीन चार पहुड़ के सुताबो न करी, चोकरा करिए हरदम। पतोहन का ना लेके आई अपनी। आई आँखी मूंद के सोए जाओ, झूठा ही के। ए नहीं तो। भैया खटिया मारी बहाई के, जोने हमारा आँखें तरफ सोत या खर्र खर्र भतार काटी। रतिया में न जानी का करत है रतिया में। काट दे, जाता ही चली जाब घरे। अब दुइनो माई का बिहान से लेके आउब तो वही लागे बताउब, जो जो लुकवा लुकवा बैठी है। आज मजा कर लिए, बिहाने तो लीद कांच सब निकाल लिए 12-1 बजे। घबराए ना। आह, बड़ा सुंदर फरा बा रे दखिनाही। जल्दी से एक प्लेट तहु मार दे उठाई के, जब तक बूढ़ा नंदिया हुआ आवे, जनई न पावे। ए, नहीं तो, अब बहुत बढ़िया सोंद सोंद लागत है, यही जान ले फरा खाए में। सही में बड़की जिज्जी, सही में सुंदर लागत है खाए में। तो ला हमार मन कहता है, हमहू खाए ली खिरिया फरवा, तो वही लागे बनावा जाए और, हाँ, नहीं तो। आहा, बड़ा सुंदर फरा बा। आय हाय, आहा, बहुत अच्छा लागत है। हमार तो जान ले कि दिमाग हरियर होइगा फरा खाए के। देखतिया अम्मा, देखतिया अपने पतोहन के दशा, एक करवा चौथ भूखी बाटी, हुरे बैठी है फरा बनाए बनाए, ये से तुमसे कला बनाए बाटी है कि हम तो करवा चौथ भूखी है, धनवे काटे न जा, अहिया खाती है फरा बनाए बनाए। जा मोटका भतार काटव, रह जा, अब्बे तुहू के हरियर कइ देबै। अबही तो तुहे फराई खाए के तोहर दिमकवा हरियर भवा। अब्बे तुहू के हरियर कइ देब, चिंता ना करा मोटका भतार काटव। ई फरा खाए बैठी है बनाए बनाए तू, कि तू भूखी है मोटका ना? हाँ?